जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो आप हमरे दर्शक लोग हैं, हमारे देवी देवता के रूप में आप सब दर्शक जौन उपस्थित हैं, जौन देखे चाहत हैं, जौन लाइव में जुड़े चाहत हैं, सबका हम जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। और आज बहुत जबरदस्त खबर है, बहुत सुल्तानपुर जनपद से लइके यूपी तक का भवा, हम लइके बहुत बेहतरीन अवधी बोली में समाचार लइके आए ही। ई पहली बार अवधी बोली में समाचार चलत बा, तो ई अवधी तक चैनल अवधी समाचार के लइके आए बा। तो सुल्तानपुर और आसपास के ताजा खबर कैसे है, सब सीधे लइके हम आपके लगे आवत है। एक बार हम सब चाहब, हमरे देखे वाले दर्शक लोग हैं, ज्यादा से ज्यादा कमेंट, ज्यादा से ज्यादा शेयर, ज्यादा से ज्यादा लाइक करब शुरुआत कर दें। या आपके अवधी समाचार शुरुआत होइ गया है अवधी तक पे, ज्यादा से ज्यादा आप सब शेयर करें। बगैर आप सबके सहयोग से ये अवधी समाचार बहुत आगे न बढ़ पाए। तो इसे जल्दी जल्दी शुरुआत करें और सुल्तानपुर जनपद से लेके अगल बगल में कितना कहाँ काव भवा, सब लेके जानकारी आई, उत्तर प्रदेश से लेके सुल्तानपुर तक। और ताजा खबर है जौन सीधे जुड़ी है आप सबके जिंदगी से। कौनो समाज सेवा के मिसाल कर देत बा, तो कौनो जगह लापरवाही और हादसा भी सामने आवत बा। तो चलें, हम एक एक कई के सब पूरी खबर बतावत ही, सुल्तानपुर से लेके उत्तर प्रदेश तक, योगी बाबा के जहाँ शासन चलत बा, हुआं तक। तो पहले खबर हम सुल्तानपुर जनपद से शुरू करते ही, जौन खबर एक पहली यह है, रक्तदान शिविर से मनावा गा नौवां स्थापना दिवस। सुल्तानपुर में अंकुरण फाउंडेशन आपन नौवां स्थापना दिवस बड़ा उत्साह से मनाए बा। जिला अस्पताल के ब्लड बैंक में लगे शिविर में करीब 50 यूनिट खून के दान किहे बा ई संस्थान, और 10 लोग आगे खातिर ई पंजीकरण भी कराए उठा बा, जौने से आगे 10 लोग एक्स्ट्रा खड़ा हैं, वो सब देखता ही। तो डॉक्टर लोगन कहें कि नियमित रक्तदान से शरीर स्वस्थ रहत है। कार्यक्रम में बाहर से आए लोगन भी हिस्सा लेहे हैं। शाम के समय सांस्कृतिक कार्यक्रम भी भा है, जेमे बच्चे खूब बढ़ चढ़ के भाग लेहे हैं। और दूसरी खबर है, केएनआईटी में भ्रष्टाचार के आरोप है। सुल्तानपुर के केएनआईटी संस्थान में बड़ा आरोप लगा है। शिकायतकर्ता और कहे हैं कि डायरेक्टर द्वारा नियम के खिलाफ पदोन्नति कई के गलत तरीके से वेतन निकाला जात बा। बतावा जात बा कि इससे सरकार के 2 से 3 करोड़ तक के नुकसान होई बा। मामला अब जांच के घेरे में बा और उच्च स्तर पर शिकायती पत्र भेजी गा बा। देखा अब एमे का होत, लेकिन शिकायत तो होइन के बा। लेकिन सबसे बड़ी खबर एक अवधी समाचार में है कि भैया, ये 2-3-4 दिन से लगातार आंधी, पानी, तूफान चलत बा, तो एक अपडेट का हुआ है, यह अब हम बताइत है। लेकिन तीसरी खबर में है, तेज रफ्तार कार से बच्ची घायल भय बा। वलीपुर बाजार का मामला है, दर्दनाक हादसा भा है। 7 साल के नन्ही बिटिया के तेज रफ्तार कार टक्कर मार के भाग खड़ी भय बा। बच्ची गंभीर रूप से घायल हुई बा और उसे लखनऊ ट्रामा सेंटर भेज दिया गया है। पुलिस अबहीं तक आरोपी ड्राइवर और कार दोनों तलाश करती बा, अबहीं मिल ना पाए बा। तो ई भैया बेहतर बेहतर खबर है, जौन दुखद खबर है, ये सब आप अवधी तक में सुन पइहैं। और जौन चौथी खबर है, वो जिला कारागार में कैदी के संदिग्ध मौत भय बा भैया। सुल्तानपुर जिला जेल में एक कैदी के संदिग्ध हालत में मौत होई के बा। रात के समय कैदी शौचालय में लटक गा है, ऐसा जानकारी आवत बा। जेल प्रशासन कहत है कि मामला आत्महत्या जैसन लागत है, लेकिन असली कारण पोस्टमार्टम रिपोर्ट के बादे साफ हो पाए कि सही मामलवा का रहा। और खबर पांचवी है, मिशन शक्ति कार्यक्रम से महिला सशक्तिकरण। सुल्तानपुर में मिशन शक्ति 5 के तहत बड़ा कार्यक्रम भा है। आज जिलाधिकारी और पुलिस अधीक्षक समेत कई अधिकारी मौजूद रहे हैं। पंडित राम नरेश त्रिपाठी सभागार में ई कार्यक्रम भा है। यह दौरान महिलाओं को सम्मानित किया गया है और बच्चन द्वारा ताइक्वांडो प्रदर्शन भी दिखावा गवा। कार्यक्रम का मकसद महिलन का सुरक्षा, सम्मान और आत्मनिर्भर बनावे बदे ई कार्यक्रम लगातार चलत बा। खबर छठई यह है कि सपा बैठक में जन समस्या पर चर्चा भय है। इसौली विधानसभा में समाजवादी पार्टी के बैठक भय बा। विधायक मोहम्मद ताहिर खान जन समस्या सुने हैं और कई मुद्दन पर तुरंत कार्रवाई के निर्देश देहे हैं। कार्यकर्ता लोग मतदाता सूची और बाबा साहब अम्बेडकर जयंती की तैयारी के आह्वान किहे हैं। तो ई भैया सुल्तानपुर जनपद के ई खबर रही है। अब हम उत्तर प्रदेश के टॉप 10 जौन खबर कही जात है, ओका लेके आवत ही। तो भैया, ई जौन सुल्तानपुर खबर रही है, आज के जौन प्रमुख खबर रही, कहीं सेवा कीन के बा, कहीं जागरूकता के मिसाल, तो कहीं लापरवाही, कहीं जांच के मुद्दा। तो हमार कोशिश, हमरे संस्था कोशिश, अवधी तक के, अवधी समाचार कोशिश है कि आप तक का सही और सटीक खबर पहुंचाई आप तक। अब हम लेके चलते ही यूपी के टॉप 10 खबर आप सबको बतावे। तो यूपी की जौन टॉप 10 खबर यह है, जौन बेहतरीन, वो है कि भैया, जौन ई महाकुंभ आवे वाला बा, एकरे खातिर कम से कम 1000 नई बस सरकार जौन बाटे, तैयारी के बा चलवाऊ, डीजल बस चलवाऊ फैसला के बा। ऐसे श्रद्धालु लोगन का सफर आसान होए, ऐसा सरकार का मानना है कि बेहतर होए। और एक और खबर है, राम मंदिर निर्माण थोड़ा धीमा होई बा। बतावा जात बा कि मजदूर कुछ काम इस टाइम बंद कइ देहे हैं, जौनी वजह से ई थोड़ा सा कार्यक्रम धीमा होई बा। अब तीसरी खबर है, कानपुर किडनी रैकेट वाला मामला जौन भा है, ओहमे मामला बहुत गहरा चला जात बा। वीडियो वायरल भा, एक नोटन गड्डी पे सोवत हैं, उस पूरी जांच चलती है। अब देखा का होत है। और चौथी जौन सबसे बड़ी खबर है यात्रिक ताई, मुरादाबाद से 18 जोड़ी ट्रेन रद्द कइ दीन गया। रिमॉडलिंग काम के चलत मुरादाबाद रूट से गुजरत लगभग 18 जोड़ी ट्रेन जौन है रद्द कइ दीन गया है। यात्री लोगन काफी परेशान हैं और ई परेशानी झेलत पड़त बाटे, बहुत समस्या खड़ी है। भैया, किसानन के ताई और सबके ताई मौसम का कहर यूपी में एकदम बेमौसम बरसात और ओलावृष्टि से किसान का फसल बर्बाद होइ चाहत बा। सरकार अब रिपोर्ट मांग के आगे कार्रवाई करे के बात कहत बा। ई लगातार अबहीं चले, एक आध दिन और चले, इनसे कुछ अंदेशा मौसम विभाग जारी केहे बा। और भैया, शिक्षा मित्रन के मानदेय बढ़ाए दीन गया है। योगी कैबिनेट का बड़ा फैसला केहे है, शिक्षा मित्र और अनुदेशक के मानदेय बढ़ावा गा बा और साथे 100 नया पद भी बनावे के मंजूरी मिल गई बा। अब योगी सरकार कहे बा कि ई अप्रैल में उनका तनख्वाह मिल जाए। सतवीं जौन खबर है, मोहन भागवत वृंदावन में पहुंचा हैं। आरएसएस प्रमुख मोहन भागवत वृंदावन पहुंच गया हैं, जहां मलूक दास जयंती कार्यक्रम में हिस्सा लेता हैं। ये इसे जानकारी आए बा। और जौन आठवीं खबर है, वो है भैया एनएच 9 पे हुड़दंग पे कार्रवाई भय बा। रईसजादा लोग द्वारा एनएच 9 पे हुड़दंग मचावे पर पुलिस जुर्माना लगाए बा और कड़ी चेतावनी देहे बा। भैया, एक चीज और कहे चाहबी कि जौन पूर्वांचल भा, एनएच 9 ऐसे बा, यहाँ सब जौन युवा लड़कियां यहाँ, ये सब जाए जाए हुड़दंगई करत है, जन्मदिन मनई है वही रोड पे। तो ऐसे बड़ा हादसा होए के डर बना बाटे, कई बार हादसा भा है, पे सब विशेष तौर पर ध्यान करें। और ये में एक खबर और जोड़ दे चाहित है, सुल्तानपुर जनपद से कूरेभार के थाना क्षेत्र और यही जौन कूरेभार से जौन सेमरी रोड जात बाटे, यही शुक्लहिया और बनराह के पास से बड़ा गड्ढा होई के बा, मेन सड़क ये हाईवे वाले, उ हाईवे सड़क आटे हलियापुर टू बेलवाई मार्ग, सुल्तानपुर जनपद का सबसे बड़ी सड़क ये है और बीच में गड्ढा होई के बा और वह गड्ढा भये से लगातार रोज कई घटना दुर्घटना होत बा। कल परसों में ऐसा एक्सीडेंट भा है कि एक अधेड़ के मौत होई गए है। यह है कि आज कुछ मिट्टी उट्टी गिट्टी डाई के वह गड्ढा कम कीन गया है, लेकिन अबहीं तक विभाग ए पे ध्यान नाहीं किहिस कि ओका रिपेयर कर सके, जबकि वो बहुत, मतलब, हलियापुर बेलवाई मार्ग सबसे बड़ा, हलियापुर से जेका निकले के बा आजमगढ़, अगर मऊ की तरफ जाए के बा, तो ये रास्ता बहुत बेहतर है, लेकिन अबहीं तक एके संबंधित विभाग ध्यान नाहीं के। ये बहुत बड़ी खबर है, पे रोज लड़के चोटात हैं, रोज, कोनो इस दिन ना भवा जो इस दिन न चोटान। तो ई बड़ी खबर है। अब उत्तर प्रदेश के एक नई खबर जौन है, पोस्टर विवाद में गरम राजनीति होइ गया है। अब पोस्टर विवाद का आई, लखनऊ में अखिलेश यादव के विवादित पोस्टर केहू लगाए दिहिस है, जेमे उनके छवि पर सवाल उठा है। सपा कार्यकर्ता विरोध प्रदर्शन करत नजर आवत हैं। भैया, बड़ी खबर है। और 10वीं अंबेडकर जयंती की तैयारी शुरू होइ गई बा भैया, क्योंकि भाई 2 दिन पहले योगी बाबा कहे हैं कि जहाँ जहाँ अंबेडकर के प्रतिमा लगी हुई, हुआँ छत्र लगावा जाए। भैया, हरी अंबेडकर जयंती का आई है, तैयारी पूरी एकदम चलती है। तो योगी आदित्यनाथ सरकार अंबेडकर जयंती पर भव्य कार्यक्रम की तैयारी में जुट गए बा। खास तौर पर दलित समाज खातिर योजना पर जोर देहे हैं। अब वही में हमें लागत है कि छत्र लाग जाए के चाही यही कार्यक्रम में, क्योंकि कल परसों कहबो भय है, लाग जाए के चाही। तो भैया, ये सब देखें, जौन हमरे दर्शक हैं, हमरे देवी देवता के रूप में जौन दर्शक हमें ये सब देखत हैं हमरे चैनल का, अवधी तक का, अवधी समाचार का, ये यूपी की 10 खबर जौन बड़ी बड़ी रही, ओका हम बतावत रहे। एकरे पहले सुल्तानपुर के सात आठ खबर जौन रही है, ओका बताए है। तो कहूँ विकास की योजना, तो कहूँ राजनीति और मौसम को मार, हमार कोशिश है कि आप सबका जौन खबर बताई, सटीक खबर बताई। हम बार बार कहब कि भैया, अवधी तक चैनल का आप सब थोड़ा सा बढ़ावें, क्योंकि हम अवधी समाचार लेके आए ही। और यह टाइम पर हम अवधी तक पर लाइव ही, एक सहयोगी संस्थान 10 मिनट, लगभग 10 सेकंड लेट में केडी न्यूज डिजिटलो पे ही लाइव चलत हुए, सब प्लेटफॉर्म पे, अवधी तक और केडी न्यूज पर सब एक साथ प्लेटफॉर्म पर सब चलत बा। और हम अपने दर्शकन से कहब कि हमारे पूछता है सुल्तानपुर लाइव शो 8 बज के 42 मिनट के बाद शुरू हो जाता है। आप सब जुड़ें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें, ज्यादा से ज्यादा अपन राय दें, ज्यादा से ज्यादा समस्या जौन कुछ होए बतावें, उस पर चर्चा होए। ई कार्यक्रम जौन आए, एहमे नेता और अधिकारी के ना सुनी जात, एहमे सिर्फ जनता के सुनी जात बा, जौन ई पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम है। एहमे सब में आपका कार्यक्रम है, आप सब जुड़ें खुल के, तो हमरे यह कार्यक्रम का अवधी समाचार के ज्यादा से ज्यादा वायरल करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें, ज्यादा से ज्यादा पोस्ट करें और हमारा जौन बेहतरीन कार्यक्रम चलत बा पूछता है सुल्तानपुर, ओमे सब में आप सब शरीक होई, जुड़ें। जब तक आप सब न जुड़िहैं, ये सिर्फ कार्यक्रम अवधी समाचार आप सबकी ताईं है, ये आप सबके आए। अवधी बोली दिनों दिन विलुप्त होत बा और गायब होत बा, आवे वाले समय में एकदम गायब होइ जाए। तो भैया, अवधी समाचार एक आप सब बढ़ावें, ज्यादा से ज्यादा बढ़ावें। तो हम चाहब कि जरूर आप सब ए पे ध्यान करें और हमरे जौन भाई कार्यक्रम हम थोड़ी देर बाद भाई लाइव ही अवधी तक पे 8 बज के 42 मिनट पे केडी न्यूज डिजिटल पे लाइव होइ जावे, ओके तैयारी चल दिया है कि जौन मुद्दा है, ओपे का का चर्चा होए। कई मेहमान जुड़त हैं, बहुत जने फेसबुक और यूट्यूब चैनल से मैसेज डालत हैं, वह चर्चा के दौरान आपन आपन राय रखत जात हैं। तो आप सब जुड़ें, ज्यादा से ज्यादा जुड़ें केडी न्यूज डिजिटल प्लेटफॉर्म पे पूछता है सुल्तानपुर लाइव शो के माध्यम से। तो ई भैया दोनों पे कार्यक्रमवा चले। अबहीं आप सब अवधी तक पे हमका देखत हैं, 8 बज के 42 मिनट पर सबसे पहले केडी न्यूज डिजिटल पे देखिए, फिर थोड़ी देर बाद अवधी पे लाइव हुए सब प्लेटफॉर्म पर। तो आप सब भैया ज्यादा से ज्यादा जुड़ें। कल हम फिर सुल्तानपुर जनपद से उत्तर प्रदेश तक काव काव भा बाटे, टॉप 10 जितनी खबर हुई है लेके आउब, फिर धीरे धीरे का बढ़ावे के कोशिश करते ही और धीरे धीरे हम उम्मीद करते ही कि अपने अवधी बोली के संस्कृति, अब परंपरा के लेके इंटरव्यू करवैया ही, सब लोगन से मिलब की जौन आजकल होत बा, कोशिश करते ही कि कौनो बहुत बढ़िया एक ठे इंटरव्यू लेके आई अवधी बोली के, जहाँ सब एकदम बेहतर होए सब। ये सब आप सब ज्यादा से ज्यादा करिए तो उत्साह बढ़े, ज्यादा से ज्यादा वायरल करिए तो उत्साह मिलत है। तो आप सब जरूर ए पे सब पे ध्यान करें और एका ज्यादा से ज्यादा शेयर करें, कमेंट करें और आपन राय जरूर दें। तो हम फिर कल अवधी समाचार लेके आउब यही समय पे, और भाई थोड़ी देर बाद 8 बज के 42 मिनट पे केडी न्यूज डिजिटल पे पूछता है सुल्तानपुर लाइव शो में हम पहुंचे वाला ही, वहीं चल के फिर हम आप लाइव होबे और अवधी समाचार कल लेके फिर यही समय पे आउब। तो तब तक के ताईं भाई हम चाहब कि आप सब एका सब शेयर करें ज्यादा से ज्यादा और ज्यादा से ज्यादा स्नेह दें। कल फिर यही समय पे हम आप सबसे फिर एक बेहतर अवधी समाचार लेके आउब। तब तक के ताईं राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, धन्यवाद, जय हिंद।